अब भैंसी वाले सारी में रहब हम, नई नवेली दुलहिन लियाई के आई। नई नवेली यार, हम बियाह के आई, हम बियाह के होई, तोका बेड मिलत, घर में तोहार कुल बना जात, बेड वहीं रखता, वहीं रहता। अब कब लेके आई है, कहाँ रहबा? वहीं जा बिछाई ले। एमे I love you वाले में नाहीं मिलत बाबू, तू यार समझता नाहीं काहे की। सुनता हा? हाँ, बोला। तू लिया के हमें घरे चलत हा, अगर बाबू देखी त बिगड़िहीं, तब का करबा? तो पहिले तू उल्टा सोच ले दिमागे में। हम लियाइ के चलत ही तोहका ना, बाबू के चलू जानत हू डेरा जिन। तुरंते चलते माने गोड़वा गिर जाऊ, हमहू गिर जाबे। हाँ, बाबू थोड़ा है पगलेट। माई जब मरी भी ना, दिमागों का ना थोड़ा काम नाहीं करत, सनका रहत है हमेशा। लेकिन जानत हू, चलब गोड़े ओड़े गिरब कि जान मान जइहैं, जानत हू। चला ठीक है, लेकिन हमरे बहुत डर लागत बाटे। तो तू डेरा, पहिले डेरा, हमहू डेरवाई दे। अब शादी होई गई बाटे त का करी अब? शादी होई गई, जानत ही वो घरे के मालिक एहन, घरे में ना रहे देही त कहाँ लिए हमें रहबा? पहिले बतावा। तू ओका चिंता हमरे ऊपर छोड़ दा, तोहका बेजे के नीचे लेके रह लेबै, भीख मांग लेब हम, भीख मांग के तोहका खियाउब, ओका टेंशन जिन लो, ओका हमरा टेंशन बा। लेकिन तू बहिने ई का उल्टा सीधा सोचत हुआ, ना रहा देइहैं, न करिहैं। चला मनावा जाए बाबू के। काहे से के डर लागत बाटे? उनकरे सामने हम पहली पहली बार जात ही है। हाँ, चला गोड़े ओड़े गिर जाऊ, इतना ना बाबू तो पहन है, आई हूँ। चला अब चलत ही देखी काउ कहत हन। तू डेरा जिन, पहिले डेरात हुआ। अब डर त लगबे करे, पहिले नहीं से कमवा कीने हा। बाबू बैठे हुए हैं नहीं, चला गोड़े गिरू। पा लागी बाबू। का रे, का भाई? हाँ? गोड़ धरत है बाबू, हम आई गए कमाई के। और ई का लाई है? हैं? ई के है? बाबू, पा लागे। नौकर ओकर लाए का बर्तन वर्तन धोए खातिर? नौकर है बाबू, तो हाँ एडवांस ही बोलता है। तोहार पतोह वही नहीं, हम शादी कैले है बाबू। अरे तो कुछ नाव गाँव सब कुछ पता है कि बस ऐसे शादी कैले है बाबू? तई मालिक है कि हम मालिक है घरे के? के मालिक है? बाबू, होई गए, वही जम गए हमसे, होई गए ऐसी शादी। नहीं बाबू, I love you वाला, I love you वाला शादी है बाबू। I love you वाला शादी है तो जा निकरा, हमरे घर में रहे के जरूरत नहीं बे। ई अनपढ़ पगलेट एक नंबर के गंवार, ई का कह जात है, घर से भाग के गबा। आपन तो खर्चा खुद ना उठाए पावत, तू कहाँ से करे जी अटक गऊ? तोका कौन एक काव देख लिहू एकरे अंदर तू? तोका? नाहीं, ऐसी बात नाहीं बाबू, ये काव बाबू, काव देख लिहू एकरे अंदर तू? अरे हम बतावत ही बाबू, ये हमरे घर के सामने घर बनवत रहेन ना एक जने के ना, ते इतना जल्दी जल्दी ये घर बनवत रहेन, तोका का बताई, एक दिन में ना 2-3 हजार ईंटें जोड़ दें। सब काव कह जात है, लड़किन क्वालिटी देखत हिन, अच्छा लड़का रहा, हैंडसम रहा है, और का कह जात है, डॉक्टर इंजीनियर रहा है, कौनो नौकरी करत रहे सरकारी, अच्छा सेट रहा है, अपन ओकर लाइफ सेट रहा है, वैसे करत है। अब तू का कह जात है, एकर ईंट के जोड़ाइए देख लिहू। अरे तोसे का बताई बाबू, इतना कुछ नहीं आवत। बाबू, तो हम उतना करत ही, उहिस कमात ही है। इनहू हम खियाउब पहिनाउब, तोहू खियाउब पहिनाउब हम। ई वही 600 रुपये पावत जोड़ाइए के, और वो ओमन से आधा, आधा दारू पी लेत है, आधा यार दोस्त में पार्टी में उड़ा देत है, कुछ पावत ना है। 1 रुपये घरे आज तक देहे ना हमका। नाहीं तो हमहू रोज रोज मिले त उलत रहे ना। कमाए न पावत बा। हम मिले त उलत रहे त ना, हमें खाऊ वाला लेके आवत रहेन ना, देत वाला लेके आवत रहेन, मतलब ऐसे तोहार प्यार होइ गए। 10 रुपये, 10-5 रुपये तोका वो नल्ला सल्ला फुल्की उल्की खिया दे हो, हमका पता है, वहीं से तोहार हो चल जाए जिंदगी। तोहार सिंगार पटार, घर दुआर, खाना पानी, रहे के व्यवस्था, छान छप्पर बा, कहाँ रहबू? रोड पे रहबू, जंगल में रहबू? घर में न रह देबे का बाबू? एक्के घर बमुन हम लेटी त का होते, हमन कहाँ रहबे? अरे तब हमसे आई, हमें से कोही में रहा दे, तू जवन है बहरे का मड़ई उड़ई छाई ला अपन। हम मड़ई न छाब बेटवा, हम अपने वही घर में रहब। तोरे लिए एक्के व्यवस्था बा, तू का कह जात है, जंगल में चला जा, अपने जंगल है पूरा। देखा तो का कहत रहे ना, बुढ़ऊ मानी ही वो नहीं ने। या तो भैंसी वाले उठा में, सारी में। अब भैंसी वाले सारी में रहब हम, नई नवेली दुलहिन लियाई के आई। नई नवेली यार हम बियाह के आई, हम बियाह के होई, तोका बेड मिलत, घर में तोहार कुल बना जात, बेड वहीं रखता, वहीं रहता। अब कब लेके आई है, कहाँ रहबा? वहीं जा बिछाई ले। एमे I love you वाले में नाहीं मिलत बाबू, तू यार समझता नाहीं काहे के। नाहीं मिलत तो बेटवा, हम कुछ नाहीं जानी, ते अपन वहीं बिछाई ले सारी में, अपन वहीं लगा के दुनो जने ओलरा, चाहे जौन मन हो तवन करे। देखा तहु माई, देख लिया, देख लिया, पतोह लाई यही है, ते बैठा है, रहाई नाहीं देता है, नहीं। तहु देखा, रही होतू तो हमसे आज ना रहा होती है। I love you कहिया। अरे आई बाटी, अब तोहार सेवा पानी करबै, खाना पानी बनाइ के देबै, और काउ लेबा तू? सेवा पानी नाहीं, तोका दुनो जने रखब हम एक्कै शर्त पे। हाँ बाबू, बोला। ठीक है? हाँ। तू जहाँ जाबा जोड़ैया करे, इनहू के लिया जाबा। और डबल दिहाड़ी बने। अबे जोड़ैया करिहैं, पढ़ी लिखी बाटिन, बीएससी के है। कुल ना करबै। ईंटा गारत ही मैं ही। नाहीं ते ब्यूटी पार्लर वाला सीखे न अपन वो दुकान। ब्यूटी पार्लर, इहाँ अपने गाँव ब्यूटी पार्लर वार्लर ना चलत बेटवा हो। इनका तू ले जाया, ईंटा गारत ही मैं ही। हम एका कुल ना करबै, हम बताइ देत ही। पानी वानी मारी, तरी ओरी करी ही। करे के पड़े, अब जानत हू बाबू है, बड़ा खसका मनई है। कइ ले जाए दे, अब जवन कहा था सुना ना है, तो जानत हू रहाई वहाई पाउब ना, अब हम गाड़ी पे लाद मार खेद देइहैं। तू बेटवा मिस्त्री है, तोहार 600 बने, इनका 300 बने, 6 3 900 रुपया है, 300 रुपया खर्चा हो जाए, तो हमारे 600 रुपया हमारे जेब में जाए। और हम एका कुल कीन नहीं है, हम ना करबै। साथे रहबू हुई तोहका देखत रहब दिन भर, अब अच्छा लागे। अब उहाँ जात रहे, रोज देखत रहू घरे, अब इहाँ घरे रहबू, यहीं पकाइहैं तोहका, झूठे झगड़ा करिहैं, उहाँ चलू लेबराना किहू, 300 तोहका मिले और 600 हम्मै मिले। दुनिया नहीं जोड़ा जाए, बिहार ना चल जाए अब। पहले सुनो हमार। हाँ। और सुनत जाए। का कहा जात है, जौन दिन छुट्टी रहे, संडे वनडे के, या फिर शाम के आए के बाद राती के। हाँ बाबू। अच्छे से पूरा एकदम हमार गोड़ ओड़ कुल दबावे के पड़े इनका, बता देते हैं। हाँ, दबाए देइहैं, गोड़ दबाए दो। बाबू है ना, बुढ़ापा है। गरमा के गोड़ सोड़ मुँह सूह दबाए देइहैं पूरा अच्छे से। खाना पानी हमका टाइम से मिले के चाही। हाँ, बनइहैं, बनाई लेथिन। बढ़िया बढ़िया खाना बनावत हैं। ओका झेल ले, बिहान पंचायत बटुरे, लड़के तोहार मेहरारू ले जाए भगाई के बिहार से। बताउबे जिन किहे ना, पंचायत का। गाँव वाले जनही ने, गाँव वाले जनही ने, गाँव जनते हैं, एक मिली बाटेन लकड़ी लगावे वाले, लोकी फूंके वाले। रच्चो हवा पायन था, फलाना बेटवा मेहरारू भगा के लाए बिहार से, बिहार से लाए भगा के, बिहार से लाए बे, ऐसे ऐसे पूरे चारों गाँव हल्ला हो जाए, गाँव का पूरे इंडिया में हो जाए। तब कैसे करबा पंचायतिया में? पंचायत उंचायत झेल लेब हम, ओकर तो ओकर रमाड़ समाड़ कराए देब, ओकर टेंशन ना ले तू। हाँ। हाँ, जितना कहे तो ओकर से उतना करे के है। हाँ, ठीक बाबू, किहे जाए, अब का करबा, रहे के तो बटबे किहे है। तो हमसे घर कहाँ सोउब तब? वही बताए है, जौन बा व्यवस्था। हाँ। हाँ। हम ना रहब भैंसी के उठा में। ये बा, इनका अपन धीरे धीरे दुनिया ने कमावा, एक दिन के 1000 रुपये कमावा, धीरे धीरे व्यवस्था कर ली है। घर बनवाए उठे, बेड लगवाए उठे, पूरी व्यवस्था करवाए उठे। चला, अब आ यहू है, अब कैसे रहा जाए, जानता हूँ, नाहीं तब भैंसी के सारी ओरी देत हैं, उतना ही बहुत बा है। मच्छर कटी, तोरे समझ में नहीं आवत है? अच्छा, ये बताओ, कहाँ से लेके आए करते, कौन जिले से? बिहार से लाए है ना? बिहार। बिहार से लेके आए है? हाँ। जिले उले हमें नाहीं पता बाटे कवन है, हम वही काम जहाँ करे कमाई, वहीं जाई रोज, अब जब बताइन त वैसे होइ गया वही में। एकर पता न कई बार देखुआ रहा, एक लौट गया तो कहीं पसंद आए बे। एक नंबर के पूरा गाँव पूछ लेबे, एक नंबर की हमारा है, हमार लड़के। बेइज्जती कराउबा तू मेहरारू सामने। कबहूँ ये गोड़ सोड़ ना धरे रहा, हमका बाबू तक ना कहत रहा। आज ये गोड़ धरे, बाबू, बाबू, बाबू करत बा। हमरे सामने तो सही ही रे देखात रहेन हैं। अरे बाबू है न, उनका जानबू ना, थोड़ा उनका दिमाग कम काम करत है, वैसे बोलत है न, उनका जिन सुना। अच्छा। बहुत बताए तो रहे। खाना साना बनवाओ और बिस्तरा उस्तरा अपन लगा ले वहीं। सारी में? हाँ, और हमरे ओर न जाए, अपन बिछौना उछौना देख ले, हम कुछ ना देब, ठीक? चला ठीक बा बाबू, तब ये भैंसी वाला सरिये में चलत ही, अब वहीं भैंस हमू ना बन्हाए, तब हम बताइ देत ही। भैंस का बहरवा बहरवा ठंडिया में? जहाँ मच्छर कटी, हम ना जाबई। वही भैंसू रहे कोने कोने तोहू से रहबा, और रात के हगे मुते को तो झेले के पड़े, यहाँ से भैंस छोड़ के भगाई दे, ठीक है? चला ठीक बा। हाँ। हम सब जात ही, तब वही सारी में अपन साफ सफाई करब। हाँ, जा। कमाब धमाब तब बनवाब घर, तू टेंशन जिन ले, इनका बोले दे से। तब हम खानवो न देब। जाना, मार के भगा दे दोनों जने के। हाँ। जा। इनका बना के हम देबो न करब, खिएबो न करब खानो। बात खेद देइहैं एक दिन में, जब भैंसी उसी के सार मिला, वही में चला रहा जाए, वहीं जानता हूँ सेंटो ले ही बैगिए में मार लेवा जाए होए, मार के थोड़ा वहीं पर्दा घेर दे होए, चटाई बिछा के सोवा जाए होए, देखा जाए भैंस कोने रहे अपन हगे मुते। आवा। चला ठीक बा। अब रहा जाए कैसो, अब दिन रात मेहनत करब, तोहू कमाऊ चला, अब बीए के हऊ, बीएससी के हऊ, कौनो मतलब नाहीं है। हम ना कमाबई। तब अब यही भी ना हम ना लिए क्या होता रहे। अच्छा, एक काम कइ सकित है, जैसे तू कमात रहबा, जैसे करत रहबा ना, हम बैठ के तोहका देखत रहब। ये जनी तब कमात रहे। पैसवा कहाँ से आए? बाबू के 900 चाही, 600 हम कमाब, 300 तू कमाबू, तब 900 होए। लेकिन हाँ, बुढ़वा तो जोड़ के बैठे बाटे पैसवा। तब चला कमावा जाए, अब का किहे जाए, आवा चला सारी में देखा जाए व्यवस्था अपन सही के, आवा चल जाए। चला। जाए दे, इनके हाथ बाटई, हम ना कैसे रहबई? गेन्हात बा सेंटवा हे लाई ही, मार ओर के अब्बे ही होइ जाए कुल महके गेन्हात कुल बा। कबाड़ भा बाटे, छेड़ी के लेड़ी उड़ी कुल देखात बाटे। अब सुखवावे खातिर रखा बा, चला टेंशन जिन ला, होए धीरे धीरे, कमा धमाई के बनावा जाए, ठीक बा?